का बताई, हमार बप्पा ना जान पावे कि बोरा भर चाउर लइ गएन है, हम दुकानी बेच दिहन है। कौनो मिले ना, बस हम चुप्पे अपने बप्पा के चोरी लिहा जाइत है, दुकानिया बेच दिया एक बोरा चाउर। बस। ई कहाँ भैया? आए बाबू? ई का लइ जात हो? ई जाइत है हुआँ हम, वो हमार बप्पा कहिन है कि जाओ हुआँ दुकानी पर से बेच लाओ। तोहार बप्पा कहिन? नाही, तू हमरे बप्पा से बतइबो तो ना? ना बताई। ई एक बोरा चाउर हम लिहा जाइत है चुप्पे अपने बप्पा के चोरी बेचे खरती। हे मुत्तन हो, हमरे बप्पा से नहीं बतायो ना कि हम एक बोरा चाउर लेके ना चोराए के बेचे खरती, ठीक है? हाँ ठीक है, लेकिन हमहू भैया चौरा बेचे तो हमहू दियो। का हो? खर्चा पानी हमहू दियो। एके मतलब तू घूस मांगत हो, हाँ? चाहे जवन समझो, ना देबो तो हम बताई देब। अच्छा चलो, ना हो तो गोंडा ले चली बेच आओ, हमरे सथवा चलो। अरे चलो। तुहू रख लियो ना हो तो। चल लाओ। हाँ, रख लियो, ले चलो, तब आधा आधा पैसा सब ले लिया। आधा तो लेबे करो, इतना दूर लेके जाई। चलो, एक बोरा चाउर चोराई देती हो। ये लड़के हमार बहुत परेशान किया है भैया। ये हमार बोरीवा का होइगा चौरा के, कहाँ गायब कइ दीन? हमार लड़के हम्मे लागत है जियई ना देहे। चौर एक बोरिया रखा रहा, एक बोरा चाउर पता नहीं कहाँ गायब होइगा। ई पिलेवो नहीं देखात है। अबे साले। अब ई मुत्तनवो नहीं देखात है, कहाँ गए दोनों मिला, कुछ समझ में ना आवत है। पिलेवा हमार हमें बर्बाद कइ के त छोड़ी हमार लड़का ई। आज आवे त बताई थे इनका हम, हमें जियई ना देहे दादा, बेच डारी लागत है हमार चौरा। ई जब होत है तब ये साले ऐसे ही करत हैं, कभो चाउर बेचें, कभो गेहूं बेचें, कभो रुपया निकाल लें, कभो कुछ करें। अब हम का करी बताओ? एकरे महतरिया जब कही थे तो एकरे महतरिया सुनत नाही तनको, और हमारे ऊपर तुरंत चढ़ जाती। सुबेरे न सुबेरे हमार दिमाग खराब कर देती। आज आवे तो आज बताई थे ससुरो को, आज ही लठिए से न मारेन तो कही। चलो मुत्तन देखा जाए। काका जय राम जी। जय राम ने मारे भी लठिए से, तू कब गिर परबो तू। ई का बा काका, काहे रिसियान हो? काहे रिसियान? तू ना जानतो काहे रिसियान हन? हम कौन चीज? कुछ ना। हम उ काका उ बताई, हम उ बप्पा से नहीं, अपने खाली उ करे ना, हमार बप्पा तो हमें नहीं पूछत रहे। मने तहार बप्पा ना होई हम? हाँ? हम तहार बप्पा ना होई? काका, तू हूँ बप्पा के बराबर रहत हो, लेकिन उ बप्पा से नहीं हमरे ना कहो कि हम हेरा तो नहीं रहे, रिसियान तो नहीं है। त ई बताओ रे, मुत्तनवा पिलेवा, पिलेवा मुत्तनवा, ई चौरा क बोरिया का होइगा? कहाँ गायब होइगा? रोजे चाउर के बोरिया, गेहूं बोरिया, धाने बोरिया, जब होते जब तुम गायब होइ जात है। का करिस रे, तोहरे कुल का करत हो? हम नाहीं ले गए ना काका, एक्को बोरा चाउर। झूठ बोलबे? अच्छा, ऐसे पूछ ले, ऐसे मुत्तनवा से पूछो, ले गए ना भैया? नाहीं ले गवा। हम नाहीं लेके गए ना। गोंडा बाजारी में नाहीं बेचा गा है। चुप रहो। हम नाहीं लेके गए ना, अगर हम लेके गए हो गेहूं चाउर यहाँ से कुछ उठाए हो, कौनो बोरा लेके हो, तो हम गेहूं धाने के मांस खाई, हम नाहीं लेके गए ना। तब मने के लइगा है? हमार बप्पा आए रहा कब्रिस्तानवा में से निकल कर लेके चला गए हैं। तब काका हम का जानी, हमें का पता। अब जौन चीज चोरी हो जाए तो ये बताओ, जब हमार बप्पा 40 बस्ता गन्ना बेचे, 1 रुपया नहीं देता खर्चा, तब हमरे कुल का करबे? अच्छा। अरे तो ठीक है, पहले ई बताओ, अगर लइ गए हो तो बताओ। अरे हम कुछू ना कहब तू का। अरे तू हमार लड़का हो, लड़के समान हो। तू बताओ तो खाली लइ गए हो कि नहीं लइ गए हो? बताए तो दियब, लेकिन बप्पा से ना बताए। बिल्कुल ना बताई, तू बताओ। वो बताई, हमहू और मुत्तनमा, अरे दादा, एक बोरा चाउर चोराए के लइ गए ना, और गोंडा बेच दिहन बजरिया में। जब कहत रहन बोल बोल, त रोजे रोज हमार पाए ही, त अपने बपवा के लइके जा बेच ना। हमार काका तोरे गोड़े गिरी, बतायो ना, नहीं हमार बप्पा हमार नसबंदी कराई दे। नसबंदी कराई दे। काका, गलती होई गा। बिल्कुल पगले हैं ससुरे, पता नहीं कहाँ। काका, गलती होई गा, अब ना चोराइबे चाउर गेहूं, कुछ ना चोराइबे। आय मुत्तनवा, हमरे कुल चोरायो जोन चोरायो, आज के बाद अब चोरी हमरे घर में होए ना चाहिए। ना करबे, आधा बेचन है चौरा, तो ना आधा रुपयवा हम लेने, आधा रुपयवा मुत्तन कहिया दे। एक तो हमार ही साला जवानी बुढ़ापा में कब बदल गया, हम पता ही नहीं पाए नहीं ससुरे। माफ कर दो काका, माफ कर दो, हमरे बप्पा से ना बतायो। चलिए आओ, चलिए भागा। जाओ ससुरऊ, बेच देहो हमार गेहूं चाउर।